भैया, हम किसान के बेटा हई। अब गेहूँ बोए ही, अब बोएन, जोताई, बोआई और सिंचाई होत है। अब धीरे धीरे तैयार होइ जाए। सोचा, एका बोई, जोताई, फिर बोई, फिर जोताई, फिर जामे, फिर ओकरे बाद का बोलत, सींची तीन चार पानी, तब जाए के तैयार होए, काटी, थ्रेसर में लगाई। बहुत मेहनत होत है, जाए के फिर अनाज मिलत है। जब अनाज मिलत है तो ओका खावा जात है। सोचा, कितना मेहनत करा जात है, किसान के कहूँ ना देखा जात। हाली जाबा पे गेहूँ बेचे, सोचबा लाओ जोताई के लाओ, गेहूँ ज़्यादा बोइल, बेच के लाओ बोआई जोताई ली, होइ जाए ढेर बोए रहा तो। लेकिन जा बेचे तो 20 रुपया, 18 रुपया किलो बिकात है। अबे शहर में किसान के बेटे जात हैं कमाए, उनका ओकर दुगना दाम में खरीदे के पड़त गेहूँ, चावल भा, कौनो भी चीज़ भा। गाँव जइहें, शहर में दुगना दाम में खरीदत हैं किसान के लिए, लेकिन कहूँ रेट बढ़ावे वाला नाहीं ना। बतावा, मनई कहूँ सोचे लाओ गेहूँ बेच के लाओ खेतवे बोइ ली, एक एक मनई परती परा है, देखत है उधर, होत जात है भैया, नसीब या अपन।